सुनाई देते हैं। सुनाओ भैया। हमें तो अपनों ने लूटा। वाह। का हो भोला भैया? हाँ, सही बात। हमें तो अपनों ने लूटा। वाह, वाह, वाह। गैरों में कहाँ दम था। आहा। मेरी किश्ती वहीं डूबी, वाह, वाह, वाह। जहाँ पानी कम था। शाबाश, क्या बात है। वैसे गर्जन भैया, दू ठे शायरी सुन तो लिहे, तोही तरह से बेकार आदमी केउ बा नाहीं। सही कहत है। अब बेकार ई, न तू कुछ सुनाई पावत है, न तो भोले भैया सुनाई पावत है। अरे, जब कुछ नाहीं आवत, तब का बाँहि मोरत रहत है? का करी, अब अइसन बा ना, दुनो जने का, अब तुहार सबे के देखा, तू सबे भाई अलग क्वालिटी का, हमार क्वालिटी अलग बा है। अरे, हमार क्वालिटी का देसी घीये से धोवा बा। देसी घीये ना है, तू सबे डालडा घीये धोवा है, देसी घीये धोवा होता तो यहाँ गाँव में रहबे नहीं करता तू सबे। तबे तोहार ठेकान बम्बई ना आइला, तबे आए काल लगे बैठा है भाई। होइ सकत है भगवान कृपा होई।